हाँ हो, ई तू काम करता, कौन में भरा था हो तू? हाँ? ई तू माटी भरता हो? एक काम करो, सुन लो, हमारी बात सुन लो, या तो अपना उठ के कइ लियो, और या तो चिल्लाओ ना, चुप्पे बैठा रहो। हमार तो मुँह पकड़ता, कुछ बोली ना हम। जाओ, कुछ चाय पानी पियो जाए, खोपड़ी में ना सवार रहो, और कोनो काम होए लगे का तो टोका ना करो। काम करता तू, सबेरे से दादा तू काम कई चक्कर कइ चुकन, उठे का तब तू बिस्तरा नहीं छोड़े हो। ये दोपहर करे दिया था तू। बड़े ढिल्लर हो, बड़े कामचोर हो तू। कामचोरी ना है तोहार दादा, ई कई दिन से माटी गिरवाया है हम। यह काम करता तू, आए हो, गटाई हिलावत हो दादा। खाए कहा तू का सबका? हाँ, खाए में कमी ना होए के चाहिए। ई तरकारी खाबे, ई सब्जी खाबे, ई का बनाए डारी है, ई का बना है, यह सब मामला कई का कुट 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 करी है जाओ। बड़ा कुट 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 कह के ओकरे बाद में तब कहू भोजन ले आओ। ओकरे बाद में 12 बजे रात तक तो सब मोबाइल चलाई हो और सवेरे 8 बजे सोए के उठी हो। ए, हमका तंग ना करो, बात तुका बताए दिहन है। या तू जलवा दिखावत है, तू फरुआ बहावत हो। 1 रुपया लगाए फरुआ, तू फरुआ बहावत हो। ए भैया, राज, राज। भाई, घाम हुआ था, कहियो हाल नहीं, राज। छुट्टी हो जाए, घाम हुआ था। नहीं, राज दो भाई। ले जा, फरुआ उठा ले जाओ यार। नहीं, घाम हो जाए। नहीं, अब का? काय हो? तू सरियान है? कपड़ा लत्ता पहिर ले, तू का जाए के रहा, ससुराल जाए के रहा इनका। तो ये जाए ससुराल? ससुराल जाओ, पिटाई करे वो, और पिटाई करो तू। अपने बूते उठो, अपने बूते करो, तब तू का पता चली। या मामला करत हो तू, नहीं मानो तू। ये एको तिनका टारत हो, खाली बोलता है हो। कमन कर ढकेलत हो। और जो हम सबे करी थे तो करे नहीं दिया थो। वो ठहिन जरूर आई बैठी होई बतावे खातिर। अरे ई ये मेरे कह दियो, ये मेरे कह दियो, ई का हुआ है? अच्छा। कौनो नादान, हाँ, ना बोध बच्चा, हाँ, ना तरा बतावत हो। यह आदत खराब होती हर घर के हाल है। कि घर के जो बुजुर्ग हैं, तो शांत ना बैठी हैं, मीन मेघ निकारा करी हैं, कुछ ना कुछ अपने तरफ से बतावा करी हैं। ई बहुत गलत काम है। तू हमसे आँख दिखावत हो, हाँ? राजू भैया, बिल्कुल ना करो, ये चाहते नहीं कि काम हुए। हमार मुँह पकड़ता तू, बौरान ज्यादा हो सब है। खाए के मोटाई लागी भाई तोरे सबके। तोहरे बोले के बुरा नहीं मानी था, तोहरे ज्यादा बोले के बुरा मानी था। अधिक बोलत हो, अधिक बोलत हो। तू हमरे सामने ठाड़ होके मुँह बनावत हो तू, है? हमार खोपड़ी ना खराब किया हो, नहीं तो अब्बे तू घर में घुसी हो। सुबेरे से खाली यही प्रचार करत हो, जय मनई निकरे है सड़की से, और इधर से इधर गा है कोई, तैसे कहे है, दो ट्राली माटी गिरा दी है, उधर से कोई जात रहा, दो ट्राली माटी गिरवाई दी, नोखे में तुहिन माटी गिरायो है। संसार में और कोई माटी नहीं गिरवाई सी। कैसे कहा है कि माटी गिरवावा है? कैसे कहा है? के इधर से रास्ता से आवत जात है? कोई बतवाई ना हम, तुम्हार बतवा रोक ले आओ। उनका नहीं कह पावत हो एक जन का, हाँ, बड़े जन का। खाली जहाँ नाधे क होई, हम हिन दू जन का नाध दिया हो। जैसे लागत है कि हम हिन दू जन का दिया हो। बड़े जन के तू बतकही करता हो, बड़े जन में लाग जी हो तू, रुपया लाए लाए दिए थे वह, उन्हें रुपया तो माटी गिरी है। उनसे कहते ही नहीं हो, पता नहीं का कारण है। बस खाली हमका इनका जहाँ पाऊ तहाँ, जहाँ पाऊ तहाँ भिड़ाया हो। परसन तापी, ओ परसन तापी, तू इरखा हो तू, इरखा करता तू दादा, भाई के इरखा करता तू। राजू, ए, तू बैठा रहो, एक काम करो ना, बैठा रहो तू, कुरकुर कुरकुर करो। अब ना आइबे, घोरायो ना। क्या मुँह देखा? जाओ। जा, जा तू, ए, तू काम चोरी की हवे दादा, तोहरे बल पर माटी बराबर होई, हम बराबर कइ लेब। ओ बच्चा, बच्चा। हाँ। हाँ? तोरा, तू हाँ करत हो दादा, ये तो गटाई हलाक गए, तू बराबर करियो, तू ना करियो। हाँ? हाँ, तो हम तो करत रहा, लेकिन जाए खा लिया अब। तू का अलगे जाके कहीं ससुराल चले जाओ, तू ससुराल जइहो ए, ससुराल तू एक काम करो, ससुराल जाओ, जहाँ घर होई तहाँ रहो मेहरू लेके। अब कितना नीक नीक काम करो तू, उनके सिखाए में पड़ा हो तू। उठाओ फरुआ, उठाओ फरुआ, बहाई नहीं महाराज, फरुआ उठाओ। और वह देखो ए, वह तसला उठाओ और माटी बराबर करवाओ, जहाँ खाली हो तहाँ भर भर बहाओ। कहाँ गए हो सबे? ए, से पल्ला बंद होइगा। बराई था कोई है? बंद है पल्ला। यह पल्ला बंद कइ के रस्ता में याद है दीन, यह का भी खसकावा ना आइगा। यह का नहीं बढ़िया दादा। वाह, वाह भगवान, यह करम है। का भैया, का बकत हो? अरे का बकित है, हमरे घरे यही जून पल्ला बंद होइगा। हाँ। हाँ, बंद कइ लिहिन पल्ला। अरे तो सब खाए पिए सोवत होई हैं। खाए पिए सोवत है तो हमरो मुँह है। हमहू तो कुछ दाना पानी चाही। ए, घर मा इन्वर्टर लाग गा है। अच्छा। हाँ, पहिले रही लाइट कट जात रही तो लइ लइ बिहान मार हौ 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 कहि के सब बहिरिया आवत रहे। हाँ, हाँ। और जब से इन्वर्टर लाग है सब अंदर है कुरकुरे पहुड़ा है। और यहाँ घर के बुढ़वे रहा चाहे धंस जाए। अब बताओ हम खेते से आए ना। हाँ। अब यह देखो पल्ला बंद है। अब घर मा कीमत नाई है हो। हाँ। बुढ़ापा का अर्थ हो जात। जिंदगी भर करियन और कइ कइ के मरियन, लेकिन है अब कौनो फायदा है नहीं, कौनो फायदा नहीं है। अरे तो तू अपने बना खाए लीन करो, का करे? वही बचा है, वही बचा है। बूढ़ा हमसे एक दिन कहत रही कि ना होए तो हमहू तुहू अलग होइ जावा जाए। हम कहा, दादा, यही उमर पर तू कौन मेर बनइहो, चुनइहो, कौन मेर चौका बर्तन करिहो दादा? जौने समय पर हम सोची थे कि लाओ नहाए धोए के दतुइन मंजन कइके अपना खाए लेई, वही समय पर लड़के एक्को सुबह उठते नहीं है तो हुआँ बियार रखावे पहुँच जाई थे, खेते पहुँच जाई थे, कोहड़ा बोवा है, लौकी बोवा है। तो जब तू खेतवा जात तो तब सब बनाए खाए लेत ही। अरे दादा, हम गएन हुआँ तो आसरा देखी थे, अब कोई खेते आई हो कही हमसे कि जाओ बप्पा तू ली लो। हाँ। तो कोई हुआँ खेते पहुँचा था? हियाँ खाइन पीन नहाइन धोइन, ओकरे बाद मा मोबाइल चलाइन, सढ़ुआने मिलाइन, ससुरार मिलाइन, फोने बतुआने। हाँ, हाँ। अब यही जोन सब मेहरुआ पल्ला बंद किया, हाँ, उ दुआरे से चाहे कौनो चीज उठाई जाए, चाहे बहाई जाए। हाँ। तो एका कोई देखत है? क्यों नहीं? आय? जब घर में अब भाई तू ही ना हो रहा, कुछ उठा लेके चला जाते हो, तो पल्ला बंद है। बुरा ना मानो, तुहका नाई कही। हाँ, तुहका कुछ कही तो नाई है। तब तू अपने खेतवा पतवा बेच के खाओ दोनों परानी। नीक बतायो, नीक सलाह दिहो। और का? हित होबे करो। हाँ। हितै कोई बताई यही मेर। खेतवा पतवा जौन सीज बटोर के धरन, नतिये है उनका का दे दिया। जीवा नाई मानत है। कृत तो उनके वह सबके है। हाँ। इनका सबका स्वभाव वह है और कि का? इनका सबका कुछ न दे। लेकिन ओ भैया, तू तो आपन सिरिया बटोरे धरे हो काहे? लड़कवन खातिर तो, नतियन खातिर तो। तब हमका काहे बतावत हो कि हम सब बेच बेच खाई? हम सोच लिहन है कि बिटिया दमाद बलाई कर हाँ। एक बाजी बात राखब उनके सामने धरब। हाँ। अब अगर नाई मानत है, तो एक बिटिया का ये घर बनवा दिया और एक दमाद का भी ये रहा है। इनका सबका जवन कर करब, जौन संसार में कोई नहीं बा। सुनी राख्यो, देख्यो तू, छोड़ब थोड़ो हम, हमार नाव खेलावन है। हाँ, इनका सबका जवन खेल खिलाइब हम, बाद में ना कहो। बाद में कहो ना भाई, 2 बजत है। हाँ। पेट नहीं है हमरे, कि हमरे प्यास नहीं लागत ही, कि हमरे भूख नहीं लागत ही, पल्ला बंद है। हे, का बताई, रुपया हमार लागे नहीं, मारित ना तब भाई मुहारा सुहारा पल्ला तल्ला सब बाहर आ जात। हाँ, लेकिन का करी, बदिया हम इनका बनवावे के पड़ी। अतना दिए तेज तेज बोली थे, घोराई थे, अभी तक कोई नहीं देखा था। पल्ला खुला कहूँ? अब पतोह तो है, कहा था ना कि बुढ़ऊ के मोटाई लागी है, जब खाब बनते तो जाते हैं, खेते चला जाते हैं। हाँ। हाँ। कहीं न होइहैं भैया, कहीं न होइहैं। ऐसे कहा था। हाँ, कहीं न होइहैं, भरोसा नहीं है, कुछ कह सकत है घर के लड़के। हाँ। हाँ। और जब खाए पी के बलिया तो हम पल्ला खट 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 करते हैं। हरदम दिन भर के उन्हें खातिर बैठा रहा है। नहीं, नहीं, कहत होइहैं दादा, बप्पा मोटाई चढ़ी है, हाँ। हाँ। रहा ये सब है। अब बप्पा मोटाई देख लिया।